जिज्जी, ए बड़की जिज्जी, का जनी कहाँ हइन, केहू देखाते नाई ना। लाओ चली जाई घरहिन में। हे भगवान, बड़की जिज्जी तो सौता ना दे हैं। ए जिज्जी, अरे भगवान, इतनी गहरी नींद में सोत हयू? उठा जिज्जी। अरे जिज्जी उठा, गदा बेरिया होई गए, उठबू ना? के आए दादा, आई गवा। हे सुखे दुलहिन, हाँ बैठा बहिनी, तो चौंक गएन कि तै आए परा। अरे हमार जिज्जी, केतना गहरी नींद में सोत रहू। दुआरे से कई आखर गोहराएन नाई सुनी तो हम कहेन अच्छा लाओ घर में देखी, तो देखेन तो इहाँ सोवत रहू। अब जगाइत है, उठते नाई हउ। अरे जिज्जी, यस गहरी नींद में ना सोवा करा, ना घर खोले हउ, ऐसे कहूँ लूट पाट के चला जाए दादा, हाय कहि के रहि जाबू। हाँ। अरे बहिनी, ऐसे कैसे केहू लूट के लइके चला जाए? का हइये बा हमरे घरा में? ऐसे बैठी रहेन है, आयन खेते से, बैठी रहेन खाए पी के, हम कहेन कि ला थोड़ी ओढ़क जाई, जैसे ओढ़ गए वैसे नींद आई गए थकाई के मारे। हाँ जिज्जी, नींदिया तब आइन जात है। कहाँ गए बड़े जने? का जनी कहाँ दहिजरू घूमत हइहैं, कहूँ हरी बहरी बहल्ला मनई के का पूछे का है। हाँ, उनके रहे न रहे कौनो फायदा बा। और बताओ बहिनी, कैसे आए परिउ आज? बहुत दिन बाद देखानिउ। कहूँ गए रहू का? नाहीं जिज्जी, कहाँ जाबे? वो नहीं दखिनहा जिज्जी जौन है कहत रहिन कि बड़की जिज्जी के तबीयत खराब ही बा, बुखार उखार धरे बा, खांसी वासी आवत है, तो हम कहेन कि जाई देखि आई, मिलि आई, का हाल चाल ही है। जानत हो जिज्जी, गदहरन में निकरे के रोजी नाहीं होत है। हाँ बहिनी, उ तो सही ये बात ही है। नाहीं, सही कहत रहिन दखिनहा, एक दिन आए रहिन, ललका दखिनहा दोनों जनी आए रहिन। तो ऐसे खांसत रहिन तो कहिन का भा जिज्जी तबीयत खराब बा, तो वे बतावे लागेन। हम कहेन हाँ बहिनी, आज महीनन होई गा, 1.5 महीना बुखार ऐसे छोड़ दिया, दवाइया खाई थी, फिर चढ़ी आवत है। और दवाई एक्को काम ही नाहीं करत, खांसी एकदम जोरान रही। मंगाए रहे सिरप, उहो नाहीं काम करिस। तो कहिन कि जिज्जी जौन है उहे चिरैतवा पीतू, उहे जौन है खौलाई के, तो उहे पियत है, थोड़ा बहुत भले कम भवा बा, लेकिन लागत है बिना जाँच आँच कराए चले ना काम। आय हमार जिज्जी, इतनी लापरवाही ना करा, जानिउ नाहीं। अब बड़े जने से कहि दिया जाए के कहूँ जाँच वाँच कराए ली अस्पतलवा में। जानू जिज्जी, ऐसा तो बहुत जोर बुखार फैला बाटे, वायरल चला बाटे। या मनई जान लइ लियत है ई बुखार, और जेका पकड़त बाई ना, जान लेके छोड़े ना आवत बाए। अरे मोर बहिनी, काव करी, जौन लिखा भरा बा, वतना होबे करे। हाँ, पहिले बुखार धरत रहा, कुछ जनते नाहीं रहेन कि हाँ, बुखार धरे बा। बराबर टहल करी, बराबर खाई पी, कहूँ पता ही न चले। और ये खरखोदवा भंगरैया उंगरैया लाके पीस के पी लियाई, हो देखा, 2 दिन में छूमंतर होइ जात रहा। लेकिन अब जैसे बाय ना कि जैसे मनई, जैसे खाए अन्न वैसे रहे मन। आए तो जिज्जी जौन है पतुआ रानी गए हैं नैहरे, काहे न फोनवा कइके बोलाई लेतू कि हमार तबीयतिया खराब बा, चली आवा। अरे जाते बहिनी, जेके नाम ले लिहू, हरजाई चाहे आवे चाहे जाए, हमसे ना मतलब बाटे। जाए रह ली अपने वहीं नैहरे, वहीं अपने माई बाप का वहीं चुरावे खवावे, हमका जरूरत नाई ना। बस पतुआ, नारद पतुआ मिल गए बाटे कि जेकर जवाब नाहीं ना, कबो सोचे नाहीं रहेन कि अपने जिंदगी में ऐसन पतुआ मिल जाए। जानियो, जब वो हमरे दुखे बीमारे पे हइये ना हइन, त हम काव जानी कि हमार पतुआ हइन, काव हइन वह। खाली हिसबे लिए ताए रहत हिन, लड़ाई, खाली लड़ाई झगड़े कहि दिया, साड़ी कपड़ा लत्ता कहि दिया, जौन लड़ाई लड़त हिन कि जेकर जवाब नाहीं ना। एक ठी हमार बिटिया बाटे, जो कौनो चीज ओका हम दई दी, तो वही करे ताई लड़ी हैं कि उठाए उठाए दई देती हैं उन्हीं का। आय बड़की जिज्जी इतना लड़त हिन, आ हम तो जनते नाहीं रहेन है कि इतनी लड़ाकू विमान हइन ये। आ जा जिज्जी, रहाई दिया उनका मंगावे का, तू गुड़िया काहे नाहीं मंगाई लेती हो? आ उनके सास से कहि दिया कि जौन है भेज दिया, 8-10 दिन का ताय भेज देतीन, कम से कम तोहार तबियतिया ठीक आई जाते, त अपन चली जाती न। ए बहिनी, काव करे, जे बिटिया कई दिन के होइहैं, जब उनके गोरी निकर गए, तो ससुर के कहाँ मनिहैं कि हमार मनिहैं। जाती, कराई देती, चली अउती बहिनी दुइये चार दिन का। तो कहिन कि अबहीं अम्मा हईन नाही, का जानी कहाँ गई रहीनी। तब से न वनहिन फोन करिन, न हमहिन कहि पाएन। इहो हईन बिटिया, लेकिन इहो न कहिहैं कि लावा हाल चाल लइ लेई, बीमार हईन। जानियो, सब खाली बेटवा, बिटिया, पतुआ, सब खाली लिए के ताईं राजी हुअत ही, करे के ताईं राजी ना हुअत केहू। एक ठे बिटिया हईन, आपन खून हईन, पैदा किहे हईन, कहूँ कुछ कहियो नाई सकित। और वे कम करथन नाई कइ के गए हईन, रोवाए डावत रहीन हमका। हाँ, हम कहेन जल्दी बियाह शादी करी, हमहू पाई जीव के जंजाल से फुर्सत। हाँ जिज्जी, इहे तो मनई कहत है कि मनई अपने बिटिया के छिपाए ले जात है और पतुआ के छप जात है। तो अपन महतारी है तो कर जाए बेकार, बिटिया नहीं कह पाती। सास तो वही हिसाबे इहो बाटे कि मनई अपने बिटिया के ना कह पाओ, केतनो गलत करे, और पतुआ अगर करत हुए ना, तो जान ले ओके छप जात है। लेकिन जिज्जी, बैलेंस बनाए के चले के चाही, चाहे बिटिया हुए तो पतुआ हुए तो। एक बिटिया तो भेजी तो एक जान लिया, एक बिटिया तोहरे लगे आई, ओहू का अपने ना जाने के चाही। लेकिन वनहू के चाही कि हाँ, एक महतारी हम छोड़ के आए हैं, तो एक महतारी जान लिया हियाँ हमार हैं। आखिर जब मनिहैं जनिहैं, एक हाथे ताली थोरो बाजत है, दोनों हाथे ताली बाजत है। देखा सुखे दुलहिन, देखा, न पतुआ आपन बिटिया बन पइहैं, और न बिटिया, और न सास जौन है महतारी बन पइहैं पतुआ के, जानियो। जितना अपने ताय दरदिया हुअत है, उतना दूसरे के ताय नाय हुअत, केतनो केहू माने मोहाए। हम तो जानी थे सोझ। अबे हम कौनो दुइ चार बात बोल दिया तो जान ले कि वे जब हम सास हुई तो वे ना बर्दाश्त कर, हमरे बाय, जौन चीज नाय बस बाय, कौनो चीज के ताय बोली कि हाँ तेल कम डावा करा, सब्जी बनाए दइहैं, मार वही तेल मसाला भर दइहैं। आए ससुर का का तेलवे मसाला से सब्जिया बनत है, ओका भुजई के चाही, ओका नीके मेरी से बनावे के चाही, मन से बनावे। ई थोरो कि जौन है बस झटापट वैसे बने के धई दिया अलुआ भसुआ। यह बोली तोली थी तो लड़त हिन तो झिनकुओ जौन है हमें लड़त हिन, फोन और नाही करते हमरे लगे। कहत करो चाहे लोठे जाओ है। आजकल का जुग जमाना काव का है, अठे हमरे सब ही रहे हैं कि सास के बिना जौन है कहूँ न आई न जाई, जब तक वे कहि न दियतीन। डराने रहित कि कहूँ ऐसा न हुए, अब बुरा मानी जाए। हैं? हमरे इनके जौन है चिंटू पिंटू के पापा काव जाने कि अनौनी पठौनी दियब लियब काव, बस खाली उनका उहे रहत है, आपन खेते में करे धरे। और जौन है अब्बे कुछ कहि दे कि हमारी आज खाए के मन कहत भाई ले लाई देते, कहिहैं अम्मा से जाए कहा, अम्मा से जाए कहा। हो देखा, जब तक अम्मा रही, बूढ़ा रही ही, तब तक वनही से कहे बिना कौनो चीज नाय रहा कि चोरी चुप्पा खाए ले या और कहूँ कुछ दई लई दियई। जब से मर गईन, जब अपने मूड़े माथे आइगा कुल जिम्मेदारी, तो समझ में आइगा। पहले हमें बहुत बुरा लागत रहा, लेकिन अब कुल समझित हन कि हाँ, जौन करत रही सही करत रही। आखिर जौन बनवत रही, हमरे ताई तो बनवत रही कि हुआँ केहू गाँव के दई दियत रही। लेकिन यह मनई नाय सही जात है। और सुखे दुलहिन, अबे तू यह बात खोदे हा तो जान लिया कि इत्थी तुका हम बात कह देती। हमरे पतुआ रानी हईन, खैर शुरू में आइन ही तो वनहू अबे सुबेरहिन उठत रहीन ही, नहाए धोए के तब जाए रसोइया में खाना बनवे कुल करत रहीन ही। बहुत मोहात रहेन हम, कहन हमें पतुआ के पूरे गाँव भरे में पतुआ ना होइहैं। लेकिन वही देखा, यस के बूढ़न की उतराए के रोजी नाय होती बाय। वह जौन कहा बा कि दुलारे में दुलहिन आंधर हुआ थी, तो दुलारे में दुलहिन आंधर होइ गईन। हैं? एक तो इनके झिनकू के बप्पा कुछ चढ़ाई दिए थीन, हमार बात बतावे लगी हैं, यस रहा, वस रहा, वही में और चढ़ जातीन। अब तुमसे ये कहते हैं कि जो कौनो चीज हुए, अब्बे झिनकू जो लइके अइहैं कौनो चीज, तो ओका चोरी चुप्पा धरे रहिहैं, और जो नैहरे जाए लगिहैं, तो कुल गठियाए लइहैं। हे बहिनी, बड़का बड़का बैग, अरे एक ठी जौन टलिया वाला बैगवा आवत है, टलिया वाला बैग और जौन वैसे गड़रिया वाला बैग, और वो अपनो टांगे रहिहैं, का जनी का का, जो दुइयो दिन का नैहरे जइहैं, तो भर भर लइ जइहें, कहा जनी का जानियो। तो हम तो देखे नाहीं जाई, चाहे जवन लइके जाए, चाहे जवन करे। अब के पूछे? पूछे तब ये कहिए कि हमार बूढ़ा देखत हिन, पूछत हिन। ए, जाए दियो बड़की जिज्जी, काव करबू है, केकरे पीछे केतना लगबू। अब आज उनका नाहीं समझ में आवत है, लेकिन जो कहियो ना रहबू तो ऐसे मुड़े प हाथ धइ के रोइहें कि हाँ, हमार बूढ़ा सही कहत रही। जानू, चुपाई मारा। अच्छा जिज्जी, जौन है ना बड़े जने जात हो दवैया का, तो कहा तो हम अपने चिंटू के बप्पा भेज देई, चली जाओ नहीं सथवा देखाई लिया। और नहीं तो भाई कहा हमहीं चली, लेकिन अब हम तो गाड़ी घोड़ा चलाए नहीं पाई, तो चला ऐसे पैदल चले के हो तो चली अस्पतालवा देखाई देई। अरे बहिनी, कैसे पैदल जाके हिम्मत नाय करत, नहीं तब तक चली गए होते हमहिन। जानू, अब बड़े जने तोहरे सुनिहैं ना, वनही सुखे भैया कहि देतू कि हमका गाड़िया से वही छोड़ देते, 2-4-10 मिनट लागे, आपन दवाइया लेके हम चली आइत फिर। हाँ, न टाइम हुए हमका छोड़ के चले अइहैं, बाहरी से केहू साइकिलिया उकिलिया मिल जाए तो बैठ जाबे, चली आउब। का करी बहिनी, तोहरे से वही तो है एक ठे कि जैसे अपने दिल के बात कहि लेथी, नहीं तो ऐसे सोचत सोचत और मरी जाई। हाँ, का करी, एक आध दाँत इतना असूझ होइ जात है, कहित भगवान अब हमका बुलाए लेता अपने लगहिन। अब ना जिए के मन कहत है, न मनसे दुख राज में सुख पाएन, न बेटा बाप दुख राज में सुख पाए। जब मनसे दुए वैसे बाटे, हैजा काँटा चार के काँधे जाए, तो बेटा बाप दुआ का कौन आसरा? ई दादा, कवन के धारा रोवत बाए? अरे बड़की जिज्जी, हमरे पिंकुआ का आवाज लागत बाई तो। पहुँच गए तू, हैं? हमरे गाड़ी के पीछे पीछे तू लाग गए हो, हैं? कहाँ तो सुनघन सुनघन चला आयो तो हियाँ, हैं? तोहरे घरे बैठे रहाइस ना हुआ तई? हे बहिनी सुखे दुलहिन, डांटो ना, गेदहारा हुए। पूछो का दिक्कत बाटे, काहे रोवत है? का भवा रे पिंकुआ, बताओ, काहे रोवत है इसे? का भवा? नौ पाती आँसू आवत है। बोल भैया, का भवा, काहे रोवत है? देखत है जिज्जी, ये मनांगे पूछे वाले मनई नाय है। ये लातंग मनई बातें न सुनिहैं, जब तक चार लात अब न पइहैं ना, तब तक ये उगिलिहैं ना, का भवा का नाही। बतउबी कि ना बतउबी का भवा? चला जा हमरे आँखी के सामने से, नहीं तो बतू का दियब हम दुई चार झापड़ अब पे। भैया हमके मारिन ही। अच्छा, भैया काहे मारिन ही? काहे मारिन ही चिंटू, बताओ? काहे मारिन ही? काहे दोनों भाई लड़ाई करे हा? हम लड़ाई ना करे ने, खाना खात रहे ना, हमरे खाना में पानी ना देने। हे भगवान, यस जीव जारे है तोरे दुई जने, यस जीव जारे है कि काउ बताई। नाहीं न कहूँ सुख से 2-4 मिनट बैठ के बतुआई लेई। रहाई दे बहिनी, काहे बोलत हऊ? आखिर गेदहारा हुए, दोनों जने लड़ाई झगड़ा करिन। अच्छा जा देखा का भवा बाय, दई दे खाना वाना, दूसर दई दिया। हाँ, हमरे खाना वह सब्जी धरी बाय थोड़ी, रोटी तो नाही ना, आ नाही लिए तो लइ लिए सब्जिया। अरे जिज्जी, खाना पुरहर बचा रहा है, जानू, लेकिन ये दुई जने जौन है, जो कौनो चीज उनका चाही तो उनहू के चाही। जो कौनो चीज न हुए ना, जौन ज्यादा रहे वका केहू न छुइए, जौन थोर रहे वह छुइए, वह चाही इनके सबका। लड़े के ओर पे हरदम ये रही है। अच्छा जिज्जी, जाई ना, इनके सबके झगड़ा सुलझाई दी, नहीं तो इनके सब ही ना कट मर जइहैं, जानू। अब इनके पापा के जौन है, हम कही थी कि तोहे ले जाए दिखाई दे अस्पतालवा में, हम फोन करके बताउब, ठीक है? हाँ बहिनी, ठीक है, जा, चली जा जानू, जा, अब तू करवा कब ना। और फुर्सत उर्सत पावा कर बहिनी, चली आवा कर किंची, हाँ, मन जौन है हलुक होइ जात है। अब देखत तो हा जिज्जी, देखत यहाँ अबहीं 10 मिनट नाही भवा है, आइ के पहुँच गए। यही सब निकरे रोजी ना होता है। का करबू बहिनी, ऐसे हमरे झिनकू रहे, गुड़िया रहे, जवन मारी के मारा करे, जौन झटौवल करे भाई बहिन, कि एकदम हम तो कही कि जा, वनी बूढ़ा, वनी बूढ़े बोले, हम कही हम बोलब ना। अब बोली ना, अब जो एक आध बार भी पाई घात ना, अब कि एक जने चटकनिया, चटकनिया धई दे, तो जब बूढ़ा जाने पाओ तो हमका बरबरा, तो हम कही ले तो छाए छुपे रहा फिर, या तो हम टहली कही लेब, या तो इनका सबका बगदा ही लेब हम। जानू, हम वैसे जरी जात रहे हैं ना। लेकिन बहिनी, जो किंची समझदार होइहैं तो खुदे सुधर जइहैं। जानू, जा, अच्छा दे दे खाना वाना, जा, वो खाना ही है। हाँ जीजी, चलित हन, गोड़ छू के गोड़ लागित हन जीजी। खुश रहा हमार बहिनी, भगवान भगवती माई ऐसे बनाए रहे, ऐसे सुखे से रहा, बढ़ंत दिए, लड़का बच्चा सुखे से रहे। चल घरे चल, चल चुप्पे मारे चल, ऐ जौन नौ पाती का आँख चोट बैका बंद करब। तो भैया बहिनी, आप सबका हमार वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बताइए। और चैनल पे अगर नवा होइए भैया बहिनी, सबसे कहित है हाथ जोड़ के कि चैनल का सब्सक्राइब जरूर कर लेंगे, ऐसे निक निक वीडियो देखे टाइम। और बेल आइकन प्रेस कर ले भैया, ओका घंटी दबाई दिया, जौने चाहे जब वीडियो डाला करी तो नोटिफिकेशन पहुँच जाए तो सबका। तो आज के वीडियो बस यहीं तक का, आगे मिला दूसर के वीडियो में, तब तक के ताई राम राम, जय श्री राम।